हाँ मेठ। कहा था प्रधान ने? हाँ। अरे ओकर जो कॉलोनी के पैसवा पास रहा है। हाँ, हाँ। वो पैसवा कहा हम कुल निकाल ले, देते नहीं आए नहीं। अरे दफनो तो का? हाँ, ला बतला, हेलो प्रधान। हेलो। हाँ भाई, काहे ना पैसो दे देता, आखिर जानता है कॉलोनी पर पास करवाए दे इतना तत्काल में, फिर काम कैसे लाग, पैसो दे जाना। ठीक बा, ठीक बा प्रधान, अच्छा आवत है। हाँ, हाँ, आवा। कुल निकाल के धरे, ठीक बा। ठीक, जल्दी आवा, ना जान फिर कैसे ले ले रह जा, बतावा। तोहरे इतना तत्काल में काम होइ गया। ठीक बा। हाँ, जल्दी आवा। हाँ, खर्चोलन। हाँ, प्रधान जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और बतावा? और ठीक बा, का बात रही प्रधान जी? उहै एक जो लैट्रिन आया है, पैसो काहे ना भेजवाए देते हैं? प्रधान जी, पैसवा उठी है, रुका, व्यवस्था के पहुँचवाए देबे। अरे बतावा, अब लैट्रिन तोहरे इतना जल्दी बनवाए दे है, वहाँ जानत जांच पड़ताल वाला आई है, कहे पैसो ना आए दे, तो का करब हम बताओ, जल्दी ओका भेजवावा। अब का करी प्रधान जी, समूह लिया, समूह वाला आई गन भर दिए, का करी, कम परी पैसे। आई अपने रच के बगलिए वाले कह दिए, नेहुरी जवन पर नेहुरी पांडे ना आई हैं। हाँ, हाँ। वो ना हुस रच के मिले तो, आई फोन लगाई के हमसे बतियाओ तो कह दे। चला ठीक बा, हाँ। रुको, अबे बाटी खेते में, वह जाते बात कराए थे। चला ठीक, जल्दी करवावा। ठीक, ठीक, प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। प्रधान जय राम। जय राम। और बता, बैठे। बैठे हैं। और प्रधान? और ठीक बा, कैसे आया? आए, हम कैसे चले घूम टहर ले। अच्छा, ई बताओ प्रधान। बतावा। एक बात कहे, बुरा तो ना लागे? नाही, बताओ, बताओ। सबके कॉलोनियो लोनियो आई है। हाँ। उनका सब तो बनवाए दी है। हाँ। अब हम लैट्रिन आए, न कॉलोनी आए, न संडास आए, कुत्ते आए, न आधार कार्ड तक ना बना। राशन कार्ड रही, ओमे त नउवे कटवाए दिए सूची में से। होइ जाए, होइ जाए, तोहरे ओथा में का नउ है, ओका का बोलत हैं, जॉब कार्ड में तोहर नउवे बा? कहाँ बा जॉब कार्ड में नउवे? तो ओका जाए के मुनिमोस करवाए ले होता है। करवाए ले होते, 1 रुपये पैसे कौड़ी बा। आए, हमारा कुछ तो उपाय बा। आए, आए, चिंता जिन कराए। अब जानता है ना, इतने पब्लिक है, उनमें समस्या, कुल भीड़, दिमाग के टेंशन बहुत ज्यादा हो जात है। का ज्यादा हो जात है? अरे, चाहे सिगरेट पियावत है, बीड़ी, और पार्टी देता है, बनत मुर्गा आवत खंभा। हम और कुछ का हाला भाई, तो नून रोटी खाए ले, तब त ना पूछे, भुला गया कुल। प्रधानी जीते के बाद राजा हो गया तो हम। जानता है गोलू, टेंशन तो यार, दिमाग के पे इतना टेंशन हो जाता ना, चार आदमी वही मिले तन, चार आदमी वही मिले तन, का बताई हम तो का। चार आदमी हमार तो कौनो खियाल ना इन्हें। जब ऑटोवा लेके रहा है, हाँ। तो रतिये बिरतिये आवत रहा, जगा देत रहा, "गोलू भाई सोई गया का?" का बतावत है, का करी बतावा तोहरे लिए, का हम करी बतावा? का करी क्या, हमार देख, कॉलोनी, हाँ। Latrine, ration card, job card, आधार कार्ड बनावे में सारा उठाई नहीं आए लागत। कौन प्रधान है? तो का जाए मिलबा केहू से तो हम आधार कार्ड बनवाई थे। का उठना हूँ मिली? का मिली? झुरान रोटी खात है, गांड फाड़ खतौड़ा हो गया। खतौड़ा हो गया तो का खुरपी पीटे ना, और का करबे? खुरपी पीटी? हाँ, और क्या? प्रधान हो गया खुरपी पीटी। तू हमारे लिए काव करे रहे रे, बताओ, काव करे रहे? के सहाय कह रहे रे? ससुर एक दिन टहार दे रहे, ससुर बड़हन बड़का मेठ। नहीं। निकर जा, निकर, निकर। ये देख, ये प्रधानवा से कहा दे रहे। अरे बक। अरे, बासी सारे चावल खाएगा, कहते सारे झुरा रो। केला थे जीन। जे हट, हट। समझ लिया। काट दिया, अरे बगर दुआरे दिखाई गया बचवा। जा बस, सुन के। निकर, निकर। कहाँ जाई रे? रुबाबे ताई। सारे मंगा सारे तू दुआरे। खाए सारे औकात न आए हैं, झुरान रोटी की ताकत दिखाए भोसड़ी की। बस। ससुर के नाती। एक एक सारे भीख मंगा सारे चला आयन। मार ससुर कुछ करबे न के ना आए हैं बतावे। प्रधान होइ गए, तलवा चाटा ही आए हैं। हेलो, ओका समझाए लिए जब जोन बाटे। अब आए रहे ना, हमें गुंडाई दिखावे। एकर माने कॉलोनी ना आए दे और लैट्रिन ना आए दे, तो उनका आई है ना, हमें गुंडाई दिखावे, मारे पीटे ले आ गए ना। भगाए दे दिया। भाग सारे इसके। चलो ठीक, हम रखत है ये। आज तू जूता का तोहका मार भगाओ। ये बोलो भाई, खिसिया ना। का करी भाई, खिसिया ही ने। का भा? कॉलोनी आ रही, वो खाए के बैठ गया, लैट्रिन आ रही, वो खाए के बैठ गया। जॉब कार्ड ना बनवाए और कार्ड ते ललका बड़मनाई के बनवाए देहन। हाँ। हमार से कुजरका बुजरके मुँह केहू के नाम, केहू के नाम ही नहीं आन, कुघो जर सुलुक गए। सही है, हाँ। तो बतावा, काउ करी, बिगड़ी ने? सही जा भाई, गोलू सार प्रधान के ऐसे काम है, समय समय की बात है। समय समय का बात नहीं बतावा। हाँ। जेकरे बिल्डिंग बाटे, पक्का मकान बा, हाँ, ओका त कॉलोनी दे दें 20-20 हजार रुपये लेके। सही है, दे देते। और ओकरे बाद हमरे तोहरे तो टूटही झौली अस मड़ई पे। हाँ, सही है। अब बतावा, तोहई रे सोचा। जात भाई, समय समय की बात है, कबो उनकर, कबो दूसरे, कबो हमार से का है। बतिया ठीक है यार, गौशाला दे देते हैं, छेड़े घर दे देते हैं, उनके ससुर कौन छेड़बे? सही, हाँ, सही है। ओकर जेकल हम तू तो जात ही, नरेगा खटत ही। नरेगा खटत, सही है। 4 दिन खटत है, वो 3 दिन दिहाड़ी देते हैं। हाँ, हाँ, 2 दिन वो काट लेते हैं। और बड़ मनई के लड़के एक्को दिन ना जाते हैं, उनका 2-2 हजार, 3-3 हजार उनके खाता में ट्रांसफर कर देते हैं। सही है। उनमें कमीशन खाते हैं। तब अब तोहई बतावा, आखिर काव कही जाए? हम उसे सोचे, गरीब है, हमरी से ईमानदार है, प्रधान उनका बनाई देत गए। हाँ, हाँ, गोलू भाई जानते। तो लेकिन ये बादशाही खींचे ले आगे ने। सही है। भुलाए गए कुल यार। जाए 5 साल और जब तक हैं, हाँ, ओकरे बाद हमसे ना उनका प्रधान बना जाए। तू चला, हम हाँ, चले। ठीक, गोलू भाई, चलो। हाँ, खाए पिए ना है कुछ। खाए, खाए, चला, खाए। हाँ, ये सरव इनका हमसे बताए, छोट इनका दिवाई था।